जी। अरे उठ जा तू बहिनी, पी ले तू चहिया, का परेशान किहे हो? हम ना पियब चाय, ले जा अपने करेजा में डाली आवा, हमें ना पिए के बा चाय। कब का कहे है कि हमें चाय बनाई दे दे, एक घूंट चाय बनाई दे दे। इतना देर से चाय ना लेके आई ना, अबहीं लेके आवत हैं कि चाय पी ले, चाय पी ले करे हैं। अरे तो जिज्जी हम काव काव करी, एक हाथ गोड़ भगवान दे हैं, कब से बच्ची रोवत तो हम देखा था, अबहीं जाए के सोवा तो चाय बनाए हैं। घरे ला बहरे ला कुल हमही करे के बा है, तो समय लगबे करे। तो जा कैला काम धंधा, बहरे ला भीतर ला, का करे चली आओ, का करे चाय हमें देवे चली आओ, जा कैला, खलिया तू दे तू। अरे तो बड़की जिज्जी, बच्ची के लेहे हो तू तो हम चली जाए खेते कियारी काम धाम कई आई। का कहत बाटू? देखा जौन बोले के बा, खुल्लम खुल्ला बोलू, भुन भुनुन ना करियो जानू। ए जिज्जी, इहे कहत रहे कि भैंसी गोरू के कोयर नाय बाटे, रची बच्ची के देख ले होतू तो गई होई, हरियरा काट लिया आई होई कतौ से। अरे आपन ढेड़ा पेटा के सुध करा, गोरू बछरू के रहाई दे, हम गोरू बछरू खिया पिया देबे। आओ कहे भैया इन्हें देवरान जेठान त नाही, सास होई गई हिन हमार सास। एकदम सासों से बेहतर बाहिन ये समझ ले मोटकना। एक न काम करे के न धाम करे के, ऐसे पसरी रही खटिया पे और ऊपर से धौंस इतना जमाई ही कहा जिन। दखिनहा चहवा बन गए होई तो दे एक घूंट पी ले हम गरमाई। ओबर ओबर लेके बहाई आए। नहीं, नहीं, दे दे, नहीं, दे दे, पहले पी ले। इन्हें और कोनो काम धंधा नहीं रहे, खाली खाए पिए में आगे हैं। दे दे बहिनी, चाय दे दे, पकौड़ा दे दे छान की है। अच्छा रोटी दे दे, चाय के साथे खाए दे, गुल्ला दे दे, नमकीन दे दे, दे दे भर भर कटोरा, खाली खाए तेज बाही चटर पटर। अरे बड़की जीजी, गोबर बहाई के आयन है, हल्दी काछेन है, ओकरे बाद मार खांची भर कपड़ा रहा, ओके धोए, नहाए धोए के आए हैं। रच के एक घूंट चाय दे दे, गरमाई पी ले। काम धंधा कई के आवत, कौन मार बड़ा एहसान कइ दूं, हैं? कौन एहसान कइ दूं? और ऊपर से मोटकना से जबान लड़ावत हूँ। मोटकना से जबान लड़ाउबू ना, तो जबान काट के हाथे में पकड़ाए देब, ये जान लियो। जौन आँख लिलोर के देखत हो कचकचुआ से ना, तो अखिया निकाल के गोटी खेल लेब, गोटी। अरे बड़की जीजी, एमा कौन जबान लड़ाई दे हम? अरे मैया दादा। आज जो बूढ़ा जियत रही होतिन, तो का करे ई हाल होवई करत। ए बतावा ला बहिनी, जेठान हइन तो जेठानी अस नाई बाहिन। अच्छा ना रोवा ललका जीजी, हे जीजी, जिन रोवा। अबे बड़की जीजी जो यहाँ चली गई ना, तो हम तोहे चाहवा दे देब, पी लो। खाली खाए पिए में तेज बाहू कि का पाई का खाई ले, का पाई का खाई ले। अगर राज रियासत मिल जाए ना, तो उहो कम पड़ गया तोहे सबके खाए पिए में। इतना, इतना कुल हम काम करी थे घरे से लेके बाहरे तक, एक कवर खाना दुश्वार रहत है कि सुख से खाना जो नसीब हो जाए। अरे मिल जात एक कवर, उहे बड़ी बात है जानू। जौन तू सुख और दुख देखत हऊ ना, यही कहा कि मिल जाए, कैसो मिल जाए। और ये दखिनहा, ई चाय उठावा ले जाइए से। और मुत्ती अस चाय बनाए हो, न सब्जी नीक बनावत हू, न दाल नीक बनावत हू, न भात नीक, न रोटी नीक। रोटी बनाबू तो जराए के सुलगाए के धई देबू, सोने के सब्जी लियाए के धई दे तोहे सबे के, तब उबाल के उलवाए के धई दे जाबू। हे हमार बड़की जीजी, ऐसे जिन गुस्सा करा, उठाए के पी ले चाहवा। नहीं, हमें ना पिए के बा चाय साय, हमें ना पिए के बा। चली देखी तो तोहर बड़े जने कहाँ बहन, अबे उनकर कान काट लेत हम। चलत है आज इनका सबे नून, मरचा, हल्दी, प्याज कुल घरे बंद कराई देत है। जो बंद ना कराई ना तो तोहरे सब जनी चढ़े चढ़े खाबू, रुरुआबू, छुछुआबू अपने अपने मन के। दहिजरू पुताऊ कोनो नटकी काटी थे चली थे। ए ललका जीजी, चुप रहा बहिनी, ऐसे ना रोवे ओए के। जनबे करत हो बड़की जीजी का आदत, कौने मेर के हइन। जब सास लोग नाय रहतिन ना, और जब पहली पहली पतोह आई जाथिन, ऐसे ही निर्गत दुर्गत करत हिन, जौन छोटवार पतोह देवराने आवत हिन त। मारत हिन जेठनिए एकदम नरक के हेरात हिन देवरनिए के। अरे दखिनहा, हम एके खातिर नाय रोवत है कि बड़की जीजी हमें परेशान करत हिन। हम ये खातिर रोवत रहे दखिनहा कि आज जो बूढ़ा होतिन ना, तो बूढ़ा ऐसन ना करतिन हमरे सबके सथवा, जैसे इन्हें बियाह के लेके आए रहिन, वैसे हमहू सबके बियाह के लिए आवतिन। ऐसन तो हमरे सबके संगरिया ना करतिन है। अब तही बताओ दखिनहा, हमने चाय पानी, खाना पीना, उठना बैठना, सोना, कुल दुश्वार केहे रहत हन बड़की जीजी। बड़ी सड़ी रही, कुल छकाव ले, कुल धरे हैं, और ऊपर से ऐसन चल रही जैसे देवरान जेठान ना आए हैं, सास पतोह का ओहदा निभावत हैं। हे ललका जीजी, का करबू अब चुपाए मारा, आपन खाली मतलब निकाला, मतलब से रहा, ठीक है ललका जीजी? का हुआ ललका दखिनहा, कौन काम निकाले के बात होता, का हुआ? कुछो नाय बड़े जने, बड़की जीजी हैं। हरदम जब देखा बड़की जीजी बोली ठोली मारत रही, एहेड़ी बहेड़ी बोलत रही, हरदम चिल्लात रही, खाई दौड़ी रही, सुख से चाय पानी नाय पिए खाए देतिन। अरे तो तोहई सब इन्हें बढ़ावा दे वाली हो, आय? हमार कौनो गलती नाय रहत रहा, उन्हें हड़कावत रहे, तब उन्हें पछ लेत जात रहू, सखी सखी मिलके। अब लेत जाए अब मजा, भोगा ऐसे। हम तो सोचत रहे गलत करे तो हम डांट दे, मार दे, फटकार दे, लेकिन तोहरे सबे ऐसन हमें लागे कि तोहई सभी हमें मार देबू ओकरे ओरी से मिलके। नाही बड़े जने, अब अति हुई गया बा, अब बर्दाश्त से बाहर बा, सर से पानी ऊपर हुई गया बहत बा। तो हम सोचे हमरे सास नाई बाहिन, जेठान बाहिन, सास का ओहदा निभावत हइन, उन्हीं के माना जाए, महतारी के नैया, उन्हीं मुहावा जाए। लेकिन ये तो बड़की जीजी सासों से बढ़ के गत के रात ही नमाज सबे के। हम बतावा, चाह अच्छा, तब तोहरे सब जनी सास बनाए रहू, तब मजा लेत जा तोहरे सब जनी, तब का चिल्लात ही है? सास हईन भाई, तब अतना रुतबा दिखउबे करही, रस्ता तोहरे सब दिखउबे करही। बड़े जने अइसन हो ना, सास बनाए रहे उन्हें, लेकिन सास आपन धन दौलत गहना गुरिया अलगिया के धरत नाई कि अपने दूसरे लड़का खातिर अलगिया अलगिया रखा। सास बेचारी जौन कुछ रहत है, उ सबका रहत है, तो चल गया था। लेकिन ई बतावा, जौन ये अलगिया के रखत हईन, अपने लड़कवा के अपने पतोहिया के रख देही ना, अपने पतोहिया जैसे माने हमरे सब जनी के, तो कौनो दिक्कत नाई हो बड़े जने। अरे यार, तोहू सभी एकदम बउरही बाहू। तोहरे सबके खातिर का करे, जब हमरे बिना नाई कुछ करते हू। दिना हम मांगे ओसे पैसा कि हमें पैसा दे, बहुत जरूरी बा, तो का कहा था कि जहर खाए भरे पैसा नाई बा। समझू, अगर मोदी जी अबे फिर पैसा बंद करवाए दे, जौन धरे बा दबाई दबाई गड्डिया, तो फिर बाहरे निकाले। ऐसे पहले निकला रहा, कहे जहर खाए पैसा नाई बा, जब नोटबंदी होइ गई, मार गड्डे गड्डी पैसा निकाले स्कूल। लगी ले जा हमरो बैंक में जमा कराए दे। अरे कम से कम 4-5 हजार रुपया रहा होई। खैर, कौनो बात नाई हो, तोरे सब अगर निपटे चाहत है तो तोरे सबके साथे हमहू बाही। तोरे सब जनी अभुआओ और हम बिलारे गले में घंटी न बान्हब। बान्हे घंटी तो तोहई सबे के पड़ी, खाली हमार साथ रहे। ठीक बा बड़े जने, अगर आप साथ दें तब तो हम बड़की जीजी के नेकुरा चना चबवाई देब। हमहू है दखिनहा, खाली हम बोलित भर नाही, नहीं तो और हम छक्का छोड़ाई देई सबके। तो ठीक बा बड़े जने, तो पक्का हो साथ देबा हमार सबे के, धोखा ना देबा हमारे सबे के बीचे में। अरे ललका, पगलान हो तोहू, आधी रात की बुलावत जाबू, आधी रात की हम तैयार है। ठीक बा है। हाँ, और का भैया, दिन की बोला ही तो हमरे पास टाइम बढ़बे नहीं किया। लेकिन एक बात और हो बड़े जने, अगर तोहे बड़की जिज्जी हड़काए दिहिन ना, तब तो तोहार लागत सिट्टी पिट्टी गुम हो जाए, तब तक अब हम कुछ जनबे नहीं करी। अरे, तो यही के नाते कहे है ना कि आधी रात की बुलाओ, आधी रात की हाजिर है, जौने मोटकी जान न पावे। ललका जीजी, इनके भरोसे ले लाए हो बड़की जीजी से पंगा? इनके भरोसे तो पंगा ले लायक नाय हो बड़की जीजी से, लेकिन भरोसा रखा, हो सकत है साथ दे दे। ए ललका जीजी, मोटका जीजी जौने मेर के बाहिन ना, अकेले दाए देही हमें दोनों जने के। अब रहा दे दखिनहा, जैसे सही के चलता है वैसे चलावा जाए, नहीं तो पता लगा कि पुरनकी उधार चला जाए। बहुत सही कही ललका जीजी, जैसे कहा ना